गयो साहेब, जानते हैं कि इतना काम चला के नहीं पावत बा। जौन कमवा आपके हम कहे कि करावा ना। अरे महाराज, करावा राजू, पैसा काहे टेंशन ले यार, पैसा तो मिलबे ही करे, हैं? पैसा टेंशन जिन ला बीडीओ साहब, खाली हमार काम करावा, हम इतना पैसा तुम्हें कमवाए दो, कुछ पूछा जिन, हैं? अच्छा, हाउ वाला, चला, उहो हम पैसा तुम्हें दिवाए दे प्रधान बीडीओ साहब, काहे बेतुआ करत है, हैं? अरे तू हमार चुपचाप काम करावा हमार तो, ठीक है? जल्दी से हमार काम करावा, मैं पैसे टेंशन जिन, पैसे तुम्हें बराबर पैसा मिले एकदम, जितना पैसा तोहार होए, हैं? अच्छा, हाँ, वो कहा था, चला हम वो पैसे तुम्हें दिवाए दे, काहे टेंशन ले आओ तुम बीडीओ साहब? बीडीओ साहब, कुल हमार खाली काम करा तू, तो तुम्हें कुल पैसे मिले, हमरा जोर जार इतना कुल तुम्हें दिवाए, फिर चुनाव आवत, तो फिर जीते, फिर तुम्हें काम पूरा कराए तुम्हें, ठीक है? हाँ, हाँ, ठीक। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठा, कैसे बहुत लेट सवेरे आवत रहा, बराबर आवा करा ना। अरे, बराबर आए, गाँव के हाल चाल लिए बहुत जरूरी है। अरे नहीं, नहीं, सही बात, चुनाव आवत, अब 6 महीने चुनाव बाटे, प्रधानी के अब हाल चाल, अच्छा, ठीक माहौल बा ना? सब हमार माहौल बढ़िया, बल्ले बल्ले बा। अच्छा, बल्ले बल्ले बा। चला, ठीक बा, रखा के रहे चाहे। देखा, कौनो दिक्कत ना हो पाए, कौनो दिक्कत तूने बताया, है ना? इतनी भाई बीडीसी में हमें जितवा देता। अरे महाराज, तू 10 साल से हमरे साथे है, बीडीसी के चक्कर में काहे पड़ा है? बीडीसी बहुत करबे, माल खड़ा हो, जीती जाबे, ठीक? जीत जाबे, बहुत ब्लॉक प्रमुख की तरफ से तुम्हें मिल जाए 40-50 हजार, या बहुत 1 लाख रुपये दे देंगे। चुनौआ आवे तो तुम्हें 2 लाख, 2 लाख वैसे तुम्हें दे देवे महाराज, काहे टेंशन ले आओ के बदे? तू खाली हमारे साथे है तो लगा रहा वैसे, मैं हम बहुत पैसा कमवाए देवे, टेंशन जिन लो के बदे, ठीक है? नमस्ते। प्रधान जी, ये एंटी पार्टी है। एंटी पार्टी है? हाँ, इसको बुलाइए। अच्छा, का हम लोग को ना का साथ है? नहीं। अच्छा, बुलाओ, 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 बुलाओ। आप आइए, बैठिए। हाँ, ना सर। और घरे सब ठीक ठाक बा ना? हाँ, सब मस्त है। कौन दिक्कत परेशानी ना आवे ना? नहीं। बताया कौन दिक्कत परेशानी, हम बाटी अब तो राजू। प्रधान है, तो गाँव कौन दिक्कत है बे? और सब बढ़िया बा सब घरे? हाँ, सब बढ़िया। सब लड़किया बच्चा सब गाँव के ठीक बा ना? हाँ, एकदम सही, ठीक हो। ठीक गाँव बा? खाली एक ठो नाव नाली वो बनवा दीजिए। अरे, कुल बन जाए महाराज, ओके टेंशन जिन ले तू, कुल बन जाए। अभी सर ये कह रहे हैं, याद है तुम्हें? नहीं, नहीं, अब की बात, ये देखा जाए, अभी अच्छा ही बतावा। कहो। हाँ। तो बात सब ठीक ठाक है? एकदम मस्त। तो सुनो से तोहरे घर में कैसे पड़ल बा का? ये कहे तो राजू बतावत है, हमारे दोनों भाई एकदम जोड़ी, राम लखन जोड़ी है, कैसे कहता है जो ना हमने ना अपने पटत के कहा था राजू। अरे महाराज, हम तो गए रहे तो पता चला कि टीवी में पढ़बे नहीं करते। ये कहे तो राजू, अगर ये कहा। है ना? ज्यादा उछरा जी। क्या बात है, के कहे राजू, हम लोग इतना पक्की अरे कहे के राजू, हम लोग गए रहे खुदे। सुना, हम बताए, पहले बात सुना भाई। बतावा। हम लोग गए रहे तो नाम से कॉलोनी बदे। तो तोहार भैया कहा कि नहीं कॉलोनी हमें दे। वो ले ही ना, तो नाम से तोहार नाम कटवाए के आपन नाम करवाए दे तो। का बात क्या, जैसे होई ना भाई से कहीं ना गद्दारी अरे अब तू जानते ही ना है, अब बतावा तो हम लोग इन्हों गए पूछे झूठ हो जाए, बताओ भैया तुम्हें। हाँ, बात तो सही है। बस, सही बात है। राजू, हम मान ना सके तो हमारा भाई से हम कहीं ना सके राजू। नहीं, काहे ना कहीं यार, ये बतावा, जब हम गए रहे, बताओ तो खुदे गए रहे, इन्हों झूठ हुई, हम झूठ, हम झूठ हो जाइए, हैं? हम बतावा, गाँव मुखिया झूठ बोले हो राजू, हैं? कहाँ से? सुना, घबराई जाके मेरे पूछ ली है, और सुना, आप बाहर कॉलोनी भरवा दो, ठीक है? ठीक है, भरवा दे, हाँ। बहुत धन्यवाद, भरवा दे। भरवा देबे। और ओका काट दिए। हाँ, अच्छा, ठीक हो, भरवा हमारे घर पूछ देते हैं। भरवा देबे, तो घबरा जी नहीं, लेकिन अभी तो हमारे साथ में रहा है, ठीक है? ठीक बा। हाँ, ठीक, चला, बस, चला, ठीक। कॉलोनी आइए बस। हाँ रे, हाँ, आइए, तो आइए। वोट फुल बटन तारे। अरे, ये राजनीति कर जाए। क्या फट जाए फेवर में ना हमरे? हाँ प्रधान जी, ये तो बात सही है। हाँ। यहाँ से करे तब तू सीखा, धीरे धीरे सीख जावे तब आगे काम होए, ठीक है? हाँ, ठीक है। चला, चला, चल जाए, तब हम तो जाए, फोन आए रहा ब्लॉक से। हाँ। जाए का, जाता हूँ, ठीक है? हाँ। हाँ, चल, चल, मैं बताए बे। आते हमार कॉलोनी कटवा के अपन लगा दे हैं, दुकान। ए, ना यहाँ आते। हाँ भैया। का बने का? अरे इनका। प्रधान आइत रहन का भाई? कुछ कहन का प्रधान? ये प्रधान हमें कॉलोनिया देते हैं तो काहे नाम कटवा दिया है तुम्हार? कहाँ नमवा कटवाए? तुम्हें के कहे राजू तार कॉलोनी कटवाए दे है? जब प्रधान आए कॉलोनी देते रहे, तू काहे कटवा राजू हमें नाम पर रहते? राजू, हम कॉलोनी ना कटवाए तोहार। प्रधान आए हमरे में नाम कॉलोनी रहा कि नहीं? अरे रहा, हम सोचे अपने मेहरारू के कॉलोनी, हमके हमरे मेहरारू का ये कॉलोनी है। यही ना, ये चीज है, ये चीज है राजू, ये कि भाई भाई राजू ऐसे करते हैं, कॉलोनी हमरे मेहरारू नाम हमारे, अपने नाम काहे करवाए? अरे तो हम सोचे हमरो मेहरारू कॉलोनी आ जाए। कैसे जब हमरे नाम है तो तोहरे नाम तो अपन कॉलोनी लिखे राजू, हमरे नाम हम लेबै। कहत रहा तुम्हें भैया कटवाई दे हम कॉलोनी। आया भाई में तो रहा, जितना बनी में उतना बनी में रहा जाए, काहे तुम्हारा मूर्खा करते हैं? हमरे मेहरारू कॉलोनी है, चाहे तुम्हारे में बने तक कई जगह कॉलोनी है। यह भेकड़ा, अब तू ये कहा बा कि कहाँ में हमारे में दुने एक जने बा। देखा भेकड़ा, एक दिन का नहीं है, हम बतात थे। अरे हम सोची तहार चाहे हमार आओ, एक जगह कॉलोनी कैसे आज एक के बतात थे? सुधर ये जान ले, जब जात है। अरे भैया, कहाँ जात है? फिर टोक दिया आज तू। जाते हैं कॉलोनी भरवा जाना, यहाँ टोका टाका ही करे, जिंदा तुमको पास। अरे, हम कहे कतौ जात है। हाँ, चाहे तो सुना मतलब कुछ ना, तुम्हारे मारना है। लागत हौ प्रधान हमरे भैया के भड़काए देन, हमरे खिलाफ तबे होई के। कबो ऐसे बोलत ना रहे हमरे सामने, आँख साख ना मिलात रहे, लेकिन लागत प्रधान भड़काए है। पता नहीं कहाँ चला देखा थी। ए प्रधान जी, आवत बाबू। आवत है? हाँ। अच्छा, आवत, आवत, आवत भैया, कॉलोनिया ओकर भरवावे को ना। चिंता ना, यही तो राजनीति है। आदमी भाई कोई के देखा अपन ले ले है ना, यही राजनीति होते हैं। ना? आवत कर भर के तो वोटवा अपने मिलबे करे, ठीक है? चलो, ठीक बा। हाँ, आवत है। ये राजनीति होती है। बड़ा नमस्कार। अरे नमस्कार। और ठीक और बा? हाँ, सब ठीक ठाक ना? हाँ, ठीक ठाक है। अच्छा, अच्छा। और कौन दिक्कत नहीं बा? नहीं दिक्कत, हमार भैया कहत रहा कि अरे ऐसे में बताइए ना, और कहत हन कि अरे कॉलोनी आई तो में ना, मैं चाहे टका बाटा का कॉलोनी है, हमके एक मतलब तो हमारे मेरे को ऐसे हो जाए। हाँ, तो ये देखा तो भैया कितना चला के हाँ, ना? करे तो चला गया। हाला फार्मवा भर रहा है, चला मैं, चला हो, चल जाना है, इनके कॉलोनी की भर दी। ठीक बा? आज ये पता नहीं। अरे आज ये एकदम टेंशन भी नहीं है, लेकिन बा है, हमरे साथे भी रहे। फुल सपोर्ट हो गया। हाँ, फुल सपोर्ट है। हाँ, तो कॉलोनियों का तुम्हारा लैट्रिन वो तुम्हें दिवा देगा। अरे प्रधान। है ना? घबरा जिन, तू जा, आपको जब टेंशन तनिको जिन ले। ठीक है, ठीक है? ठीक है। हाँ, चला। हम भाई कुछ दिए हुए मत करेंगे। नहीं, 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 घर पर तू अपन मने है, तुम्हें क्या नहीं देगा। देखा? हाँ। ई होत राजनीति। देखा, दोनों भाई में से कराई दे ना। हाँ, हाँ, हाँ। कराए के और देखा, आई अपनी ओर ना। इसे तब सीखा तू, हैं? राजिन, तो क्या बहुत, बहुत बड़ा आदमी बनाई देबे, जाना? हमरे साथे खाई से लगा रहा। चलो, ठीक बा। हाँ, ठीक बा। चला, अच्छा, एके ले चल, ले जा, तब तो उनके रख दे, जब आए तुरंत देखा जाए, ठीक है? हाँ, ठीक बा। हाँ, अच्छा, मैं चला, अपने चल जाए, प्रचार करके ही आ जाए। चल। 6 महीने चुनाव बचा बाटे, ठीक बा? ठीक बा। हाँ, चला, चल जाए। भाई प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। फुल प्रधान वोट दबाइए, सरकारी नलका बन जाएगा हमारे। ठीक है? प्रधानी जीता है। वोट फुल जीता है। भाई प्रधान जिंदाबाद। जोखाई प्रधान जिंदाबाद। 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 जोखाई प्रधान जिंदाबाद। फुल प्रधान वोट दीजिए। जोखाई प्रधान जिंदाबाद। आए ना सर। भैया, नमस्कार, नमस्कार। अरे हाँ भैया। हाँ भैया, देखा। आपकी तरह ख्याल करे। चला ठीक भैया, ठीक है। भैया, ख्याल करे कि जौन ना मतलब पिए, जौन ना आए कुल पिए। तो है मिले। चलो ठीक है, ऐसे 15 साल कहे रहा है। अरे, ना, ना, नहीं, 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 करता ना है। भाई, अब देखिए, आपकी ना घबराए तो है। चला ठीक है। हाँ, आपकी तो बहुत अच्छा प्रधान है। सब कुछ मिले। चला ठीक है। देखा, ध्यान दे रहे हैं। चला ठीक है, ठीक है। ठीक है। ये वोट दिया, एक गाँव तो हमें। चला ठीक है। दो दो सीसी बंटवा दे भाई। चला ठीक है, ठीक है। जोखाई प्रधान जिंदाबाद। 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 जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भौजी नमस्ते। पालाई भौजाई। देखा भौजाई की ख्याल करे रहू। हाँ? जैसे हर बार ख्याल करो, वैसे हर बार ख्याल करे रहू। ख्याल करे ही प्रधान। अच्छा, कॉलोनी पाए रहू ना कॉलोनी? हाँ, पाए रहे, सतियन दे दे रहा कॉलोनिया, 20,000 ले ले रहे। अरे भौजाई, जनते हम थोड़ो ले ले हैं। ये देवे खोद, बीड़ियो देवे, सिगरेट देवे खोद, जितना आदमी है, सबके देवे खोद है। हम थोड़ो ले ले कॉलोनी। चला, आपकी कृपा बनाए रहू। आपकी तो तुहार हुआ है, लकड़ियाँ तो हो, लकड़ी में दे दिया जाए, ठीक है? हाँ, थोड़ा ख्याल करो भैया। ख्याल करे रहो। ठीक बा? ठीक हो जाए, ठीक, ख्याल करे रहो। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भाई प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भाई प्रधान।